अकेले घर आई हूँ, कहाँ गई जिज्जी? मैं 2-3 घंटे से अकेली हूँ मम्मी, पता नहीं कहाँ गई हैं। बता के नहीं गई दुलहिन कि कहाँ जाई था? वो कब बता के जाती है मुझे, चली जाती हैं जहाँ मन कहता है वहाँ। देखत ही दखिनहा, बड़की जिज्जी का अइसन करे के चाही? जानत ही दूसरे घर के लड़का आए है, तो एन्ने 2-2, 3-3 घंटा घत्ती जाए के चाही घर छोड़ के। जनते हो कि जिज्जी का आदतिया परा घूमे वाला, अक्को मिनट घरे नाई रुकत ही, तो उन्हें कौन पता है कि पतोह घर में नहीं आई कि का आई, उन्हें घूमे मिले के चाही। दुलहिन, खाना वाना तू ही बनावत हो? अरे ललका काकी, मैं जब से आई हूँ तब से खाना बना रही हूँ, मम्मी तो चाय तक नहीं बनाती हैं। अरे दुलहिन, गैस वैस भरावत ही जिज्जी कि नाई भरावत ही? चूल्हा बनावे परत है। ऐसे पूछित है कि जिज्जी कहियो गैस भरावत नाई रही, अपना चूल्हा बना लेत रही रोज पैसा लागे के मारे। अरे दखिनहा काकी, तो अब भी तो चूल्हे पे खाना बनता है, मैं चूल्हे पर ही बनाती हूँ। मम्मी कहती है गैस पे खाना मत बनाओ, चूल्हे पे बनाओ। अरे बहिनी, आज तू आई हो 10 दिन से, हमरे जानित है बड़की जिज्जी का हाल। एक एक रुपयवा खत्ती बड़की जिज्जी हिसाब लगावत ही। ये हमरे सोचित है कि कैसे पतोहिया राखी ही बड़की जिज्जी। ललका काकी, मैं बहुत मजबूरी में यहाँ खाना बनाती हूँ चूल्हे पे। मैं अपने मायके में कभी चूल्हे पे खाना नहीं बनाई थी। बताओ, बड़की जिज्जी नाई जानत ही कि चूल्हा उल्हा पे खाना नाई बनाई ही तो कैसे बनाई? ई नाई कहती जब तक खाई तब तक ला सिलेंडरवा भराई दी, बनाई लिए गैसवा पे। मोटको ऐसे हैं, अपने जीव के सुख खाली हेरत ही, अपने बिटिया को खाली पूछत ही फोन लगाए लगाए कि बहिनी, चूल्हा बनावत ही कि गैसवा पे। दूसरे के बिटिया के कदर का जाने में। अरे ललका काकी, दखिनहा काकी, मैं क्या बताऊं आप लोगों से, मम्मी तो बराबर सब्जी भी नहीं लाती है बाजार से। बोलती है चावल दाल बना लो, उस पर चटनी पीस लो। अगर सब्जी बनाओ तो दाल नहीं बनाने देती हैं, दाल बनाओ तो सब्जी नहीं बनाने देती हैं। तब का जानत ही मोटकी भैंसिया का, ऐसे ही करत ही। झिनकू नहीं फोन वोन लगावत है कि लिया ले जाए वहीं संगरिया? वो बोल रहे थे ले जाने के लिए, मम्मी नहीं जाने दी। कह रही है घर पे कौन खाना बनाएगा मेरे लिए। उन्हें मोटको भैंसिया को बनाओ खियाओ, गाँव भरे में घूम पावत ही, खाना नहीं बनाए पावत ही। आजे से उन्हें बनाओ खियाओ बैठ कर। ऐसे देवरनियन का तो कचुआए रही, तब उन्हें बाट बिकिन काल के होई गई। अब उन्हें सुख से करत खात हैं, इनसे नीके में रहत हैं। अरे ललका काकी, मैं क्या बताऊं आप लोगों से, इतनी खतरनाक सास शायद किसी की होगी। हमरे तो जनते हैं कैसा है, बूढ़ा रही तो बूढ़ा से खाना बनवावत रही अपना, अब अपना नहीं बनावे के चाही। दुलहिन, तू ऐसा है ये हो, तुम्हें कह दिया चाही कि मम्मी कहियो कहियो तू बनाई लियो। हाँ तब का, कह दिया हमार तबीयत खराब है, उठबे ना करे। तो गरज कही बनइबे करिहैं, नहीं तो भूखे रहिहैं। कौनो बहाना कइ लिया, उठबे ना करे। बताओ, हमरहुन केतना देर होइ गया है, अभी लौट नाई पाई। इतना घुमक्कड़ मेहरारू हम कहूँ नाई देखेन कि एक ठू नवा पतुआ आई घर में तो का छोड़ के अपना घूमे निकर दियो गाँव में। अरे दखिनहा काकी, कल बाजार गई थी मम्मी, दोपहर में गई थी 12-12 बजे, आई है शाम को 4 बजे लौट के। काउ लूटत रही मोटको भैंसियो बजरिया में। ऐसे हमरहुन के संगरी कब्बो जाए तो उनका सलकठ नाई बैठे, जाए 12 बजे, आवे 4-5 बजे सझवा के। तो उन्हें खनवा तो बनावत नहीं रहत रहा, बूढ़े बनावत रही। अब वही कौन चिंता है, तब बूढ़ा बनावत रही, पतोहिया बनावत ही, अपना घूमे ऐसे। दुलहिन, हमरे इनका बात मानो, नहीं तो ऐसे रोज तू परेशान रहबो। कौन सी बात ललका काकी, बताइए आप। तू अपना होशियार है ये यू, पढ़े लिखे यू, कौनो हमरे गति ना पढ़ा है? तो बर बाजार तू अपना जावा करो, ओका मोटकी कहिया ना जाए दियो। हाँ दुलहिन, सही कहा थी ललका, तू अपना नहीं जाती हो बर बाजारे, मर्दा तोहरे पैसवा दिया था वहाँ से। बर बाजारे जब जाबो और लेट कई के आइबो, तो बूढ़ा के गरज कही तो खनवा बनइबे करिहैं। अरे काकी, मैं बाजार कैसे जाऊंगी अकेले? मुझे पता ही नहीं है बाजार कहाँ लगता है। आ जाओ दुलहिन, तुहू बाटू, कौनो बाजार जाए का राह छिपा है? अकेले ना जा पाई तो हमरे दुनो जनी बुलाइ लियो, चलब दे दुकान बताई देब हमरे। जब दुई चार दाई अइबो जाबो तब तो जान पइबो। मैं आप लोगों को कैसे बुलाऊंगी? तमाम लड़के उड़के खेले आवत है मुहारे दुआरे, उन्हें से कह देबो कि जाओ ललका काकी का, दखिनहा काकी का बुलाई दे, तो उन्हें बताई दिए हमरन का। ठीक है ललका काकी, दखिनहा काकी, अब की बार हम ऐसे ही करेंगे। कौनो चालाकी नहीं करबो मोटकी से, तो उ मोटकी हुआ ऐसे जिंदगी भर भूज के बहाई दी। ऐसे अपना करत रही, अपना निकर जात रही जहाँ जाकर रहत रहा। बूढ़ा घरे भैंस गोरू माजब सैतब ले कपड़ा धोवे और कमाए भर नाई, लड़िकवन के सिरजे रहत रही बूढ़ा। इनके बस के रहा लड़िका पड़िका सेवे के, बूढ़ा के सेवा पखियावा हुआ सब जने। खाली अपना घूमत रही और खात रही, थोड़े कौनो चीज मने नाई बैठत रहा इनके, और रोजे चटर पटर हेरत रही कुछ ना कुछ। अरे वही खरती तो भई जाती बजरिया, खाया होती अपना मेर मेर के। पतुआ घरे चाहे कुछ पावे चाहे ना, अपन जबनिया ताजा हो ही जात है। अच्छा हे ललका, चलो हाली ही कंडिया बटोर के लेके चले का घरा। हाँ, हम तो भुलाई गए नहीं, बैठ गए। अच्छा चली था दुलहिन, हमरे का कंडी बटोरे खाए। ठीक है काकी, आप लोग चलिए, फिर जल्दी आना आप लोग। अरे जब्बे बोलेबो तब्बे हमरे आई जाब बहिनी, ऐसन नाई बात है कि अइबे नाई करब। भल पर की ही भतार काटो लोग, हमरे पतोहे सिखावे पहुँच जात ही। जैसे देखिए कि घरे नाई हैं, तैसे पहुँच जइहैं। चटकी लग बूढ़ा ना बताए होती तो का करे हम जानी पाई। इतना सोजवा पतुआ रही हमार, मारी सिखाए सिखाए भतार काटिन बेकार कई दी। अपन पतुआ रखई हैं, यार वार नाई जइहैं कहूँ छोड़ के, कि ऐस ना हो के आवे कुछ सिखाई दिए। अपना जइहैं दूसरे के पतोहे कहिया बिगाड़ जइहैं, या हमें को हमें बताए जइहैं कुल। कहियो सिखावत में मिले भतार काटो लोग, तब बताई वही लागे हम। ना भगवती माई लूट के लइके चली जाए। अब एक काम करी थे हमहूँ, ई में से कंडी भर भर लइके जाब। हम तो पाथे नाई है ना सो वही कंडा उंडा। और चूल्हे पे बनत है खाना हमरे, कंडी है नाई, अभी से भर भर लइके जाइत है। जितने भतार काटो लोग हमरे पतोहे सिखावत ही, उतने हमहूँ कंडी चोरा चोरा ले जाब। तब देखी थे भतार काटो लोग का करत ही। अरे हे ललकी, हऊ किया हुआ अपने कंडिया के लगा बैठा है रे? अरे उ तो जैसे लागत है कि बड़की जिज्जी बैठी ही। कहूँ अस तो नाई करत ही मोटकी भैंसिया, कंडिया चोरा चोरा लेके जात ही। और का करे बैठी ही वहाँ? कंडिया चोरा चोरा ले जात ही, चूल्हा खाना बनवावत ही पतोहिया से। अरे को पाथत नाही, कहाँ पावत ही लगावे कत्ती, ये हमरेन के चोरा चोरा ले जात ही। देखत हो कितना ईमानदारी से बैठी है, गई है कंडिया के लगा, जान परे नहीं खोए। चल तो बतावा जाने मोटको कहिया, पतुआ तो राखी नाई पावत ही सुख से, और वहीं कंडी चोरावे दूसरे का। अरे बड़की जिज्जी, यहाँ का करत हिउ? हाँ बड़की जिज्जी, यहाँ का करत हिउ बैठ के तू? अब का करी, इन्हें तो पीछे से पहुँच गई दादा चोरौते में, तो हमहू नाई कम है, बताई था बहन दोनों जनी का। बैठी हन, कौन मतलब है तोहरन से? काहे नहीं मतलब है बड़की जिज्जी? हमरन के कंडिया के लगा बैठ के तू काव करत हिउ? एक कठरा कंडियो भरे हिउ। कंडिया तो आज आयन हा ने, लेकिन तोहरन के चाल पे आयन हा ने। कौन चाल हमरन का? कौन हमरे चाल चली था? अरे ऐसन चाल चलत ही दोनों जनी कि केउ ना समझ पाई। कौन चाल बड़की जिज्जी? अरे घुघटारा, नेपना, तू बहुत नेपाय नेपाय बा, तू आज जानत हिउ। बस तो हमरे घर नाई दोनों जनी आवत हिउ, जब हम नाई रही तो तब का करे जात हिउ? कहिया बड़की जिज्जी तू नाई रही तो हमरे तोहरे घर गए ना? अबही आजे गए रही, अबही जुरते उते ही हमरे घर ही से। अरे रे मोरी मैया, मोटकी कैसे जान गए हमरे घर आ रहने करे? कहाँ रही मोटकी, कुछ सुनत तो नाई रही। अब दोनों जनी चौकी है कि कैसे जान गई बड़की जिज्जी? नीक बात करे होती तो के जान न चौकती दोनों जनी। कह रही तो नीक से बैठती बतुआती चली आती, तो ये हमरे सिखावे कौन काम रहा दोनों जनी का? अब कौन एको बात बतुआ का है दोनों जनी? बहुत अच्छा लागत है दोनों जनी का, जब हमरे सास पतुआ में झगड़ा हुआ था तो। तोहरन के बताई दे हम कैसे जानेन, चटकिलिया बुढ़िया हमसे कहत रही। वही खरती आए ना, कंडिया के लगा बैठे ना, कि अब देखी था आवत ही दोनों जनी, देखिए तो काव कहत ही। तो कंडिया लेके जाब हम, कुछ कह नाई पैबो दोनों जनी। इतना मेहनत से पाथे हैं हमरे, तुहे ले जाए खरती, हमहू पतोहिया लायन मेहनत से, तोहरन का सिखावे खरती नाई। वही लायक है यही तोहर पतोहिया सिखाए लायक, तब सीखी नाई। हाँ जुल्फा, हाँ बतायु तो। जब दोनों जनी गई हो बैठी हो, कहबो तो सुनबे करी। कि तो भगाई दिए वो जुरते तोहरन का। अब की बताई दी था जाग घरे कि अब की अइहें दोनों जनी तो भगाई दिए वही लागे, छोड़े ना। के तरसा है जाग तोहरे पतोहिया सिखावे खरती? बिना तरसे गए रही हो, सिखाए पढ़ा का आई है। एक थरिया खाना खाई जाती पच जात है, बात नहीं पचत है। बात तो उनके नहीं पचा है, जे सुने रही आई तुमसे कही रही। हाँ तोहरे दोनों जनी जाओ दूसरे घर बिगाड़ो और केउ कहे ना कुछ। तब का करे अपने अपने पतोहिया का रखावत ही दोनों जनी। कि ऐसा ना हुआ कि गौवा का आवे कुछ बताई दिए। हमरे नाई रखाई था अपन पतुआ, इतना बैल नाई हमरे का पतुआ है कि चाहे जे सिखा के चली जाए मान जाई। अच्छा ठीक है, तब बताई दोनों जनी का हम, आवे दियो समय, तब पता ही चली केकर हुसियारी पतोहिया केकर बैल ही। ऐसे हमहू जाई तोहरन के खिलाफ भड़काई पतोहिया का तो मनबे करी बतिया हमार, लेकिन हमरे तीन पचवा आवत नाई है। तोहरे दुई जनी नेपाय नेपाय सबके घरे पहुंची जात ही, सबके पतुआ बिगाड़े खरती। गाँव भर में केउ नाई बचा हुई कि ना कहे कि ललकी दखिनहिया सबके पतोहे सिखावत ही। जैसे कमवा करबो वैसे नमो तोर वसन हुआ था। अपने मन के दोनों मिली रहत हिउ, मर्दे बम्बई कमाए निकर जात है। कौन डरिया है? बूढ़ा बुढ़ऊ डरिया ना है कौनो। जौन मना कहा जौन करो दोनों मिली। पैसा कौड़ी अधिकार होता है, रेली के रेला। हे जीजी, कंडी हमरन का धई दियो, नहीं ठीक नहीं हुई। बड़ा चट्ट दे उठा के मुड़े धइली हुआ। इतना मेहनत से पाथे हैं हमरे, चाहे मेहनत से पाथे हुआ और चाहे वैसे पाथे हुआ, हम लइके जाब, रोक नहीं पैबो दोनों जनी। छोड़ो जीजी, छोड़ो, छोड़ो, कठरा उतारो। पकड़े ललकी, पकड़ाओ तो, कठरा उतारा जाए। उतारी लेवा दोनों जनी, तब जानी हम। छोड़ो, छोड़ो बड़की जीजी, छोड़ा थी कि नहीं? इतना मेहनत से हमरे लाई था, संझा सुबेरे पाँच पाँच जाई था, ये भर ली है, कठरा भर लेके जात ही। छोड़ रे मोटकी, छोड़, छोड़, कितना कस के पकड़े, छोड़। नहीं छोड़ा भतार काटो, आज छोड़ा लियो दोनों जनी। ला ढकेल दे मोटकी गिर पाए, तब तो छोड़ी। ढकेल मुँह भला, अब मुँह भर माटी खाए। छोड़ो रे भतार काटी, छोड़ो ई, काहे जुरवा ही चथी पकड़ के हमार। छोड़े ना, छोड़े ना ललकी, छोड़े ना, आज उखाड़ ले जुरा तबे छोड़े। बहुत भतार काटो पर की है, कंडी चोरा चोरा लेके जाती मोटकी भैंसी हथियो। अरे बपई हो, जुरा उखड़ जाई रे भतार काटिन, छोड़ दे रे, जुरा उखड़ जाई। दबा दे गटइया खत्म हो जाए, दबा दे। अरे मोटकी का गटई दबाई, इतना मोट का ही भैंसिया। गोहराव जे का गोहराव खुआब। छोड़ दे भतार काटो लोग, नहीं उठ पाएन तो इतना मारब दोनों जनी कहिया। हे दिया ललकी, उठ पाई है, उठ पाई है, हमरे दोनों मिल धई के दबाए हैं। रुक जाओ, उठे दे कोनो में एक तब बताई दोनों जनी कहिया। अब बताओ, अब बताओ दखिनहिया भतार काटो, अब बताओ का करी, जुल्फिया उखाड़ ली तोहार। अब छोड़ दे बड़की जीजी, छोड़ दियो, छोड़ दियो, अरे दादा छोड़ दियो। छोड़ से लपटियानी, तू लपटियानी भतार काटो। तोर के चढ़ दबाई भतार काटी, देख कैसे लागत है। छोड़ दे बड़की जीजी, छोड़ दियो, छोड़ दियो। अब बताओ, अब बताओ दोनों जनी, कचर के निकल जाए पर ना। अरे बड़की जीजी, छोड़ दो बड़की जीजी, छोड़ दियो। बचाओ, अरे क्या हुआ तो बचा लियो, बचा लियो बड़की जीजी।